अगले साल बोए रहे देसियवा, सरवा फरी नाहीं। जवन फरी उहउ हेतनी गड़ी गड़ी। यही साल सही बा, हाइब्रिड हउ बतियवई बा, तबउ सरवा तनी बड़ी बड़ी। और जब सयान होए तब तो एकदम ऐसा लगवाए दे। एके बाटिन हमरे मलकिन, हरी साग सब्जी त नहीं भइबे नहीं करत। कहीं वो सूरन लाना, सूरन, सूरन हम मसाला बनाए खूब हउर हउर चपही, सूरन चपही, सूरन लाना, ये लाना, वो लाना। अरे जवन मजा सरवा जवन हउवे हरी साग सब्जी और घरे के साग सब्जी में बाटे, उ बाहरी में बाटे और कौनो में? बजारे के हम त कहते कौनो भी सब्जी रे सरवा एकदम बेकार, बेकार रही के नाते कि संझा के जौनो तनी बड़ी कोहड़ा सुई चाप देथन, सुबेरे इतना बड़ा लिया के बजारे में दे देहन, और पहुँचा जौनो घपर घपर काट सब जौनो खाई लेहन, कहीं पेटे में गैस बने त कहीं क्या होते। ए जी, सुनते हैं? ले, आई गई। का आज बंडा चाहे का? अरे, नहीं चाहिए। नहीं भाई, हम कही सूरन खात खात उबियाई गए होबे। बंडा चाहे त कि आज जौनो बंडा खाई ले। अरे, मैं सब्जी मांगने नहीं आई हूँ, मेरी छोटकी की शादी टूट गई है। हाँ? ठीक तो बा, का जौनो फेविक्विक फर्स्ट क्लास लगाई, जौनो जोड़े। टूट गया। अरे, मैं मजाक नहीं कर रही हूँ, हर टाइम मैं मजाक के मूड में नहीं रहती हूँ। मैं मजाक थोड़ी कर रही हूँ, सच में बता रही हूँ। छोटकी की शादी टूट गई है। बाबूजी फोन किए थे, रो रहे थे। बाबू डिप्रेशन में चले गए, रो रो के बता रहे थे कि छोटकी की शादी टूट गई है। और कुछ नहीं कहे? और कुछ नहीं कहे, बस रो रहे थे। और छोटकी को फोन कर रही हूँ, वो फोन भी नहीं उठा रही। ए जी, मुझे ना बहुत घबराहट हो रही है, कहीं बाबूजी का तबीयत वबीयत ना खराब हो जाए। मतलब ऐसे कैसे हो सकत सरवा? पूरा 15 दिन शादी बाटे, न्योता हकारी हर जगह होई गए, बर बयाना होई गए, शादी टूट गई। एक काम कर। हाँ। चल तब देखी का माजरा बा। चलिए। और कुछ ना बताए ना? नहीं, और कुछ नहीं बताए। चल, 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 चल देखी काहे शादी टूट गई। जवन जवन सरवा नौटंकी में झमरवा नाई बनाई पाए। का रे? हाँ। का थई? क्या? कहीं लेने देने के चक्कर में कौनो लफड़ा झंझट नाई होई गई? अरे, लेने देने वाली बात उसी दिन हो गई थी ना। हाँ, लेकिन वो दिनवा फाइनल होइ गया रहा। बुढ़ऊ कहन के भैया जौन हउवे 50,000 रुपया नगद और एक पैशन प्रो गाड़ी। तुरंत कहा हाँ जौन हो भाई, बस और कुछ न चाहे। का बात होई ये सरवा, काहे जौन हो बिया? चल, चल, अच्छा, देखी, बंद करे ना? हाँ, बंद कर। अरे हे कक्का, तू का मुँह लटका के बैठा है? हम तो कही चला केस कइ दे। ई मजाक थोड़े ना बतावा, कुल बर बयाना देवाई गए, नेवता हकारी होई गए, अब 15 दिन बचा कहतन बिया ना है। ई मजाक है? ए बाबू, ए बाबू, चला खाना खा ले। नहीं बिटिया, खाना ना खा, हमरे भूख ना हो, जा तू खाई ले। तू खाना ना खाबा? जब से पता पाए है खाना खाना मान ले, पनियो तू छोड़ दे हा, मुँह लटकाई बैठा। चला पहले खाना खाई ला। कहे न बिटिया, हमरे भूख ना, तू जा खाना खाई ले। अरे कक्का, हम तो कहा थी ना चलता केस कइ देते हैं। अब अगर न केस करत हमें बतावा ना, चार पांच लवंडा ले जाके मरवाई दे राजू, उनकर बैंड बजाई दे। अरे नाही बच्ची, जवन काम प्रेम व्यवहार से होई जाए, वो काम गुस्सी गुस्सा में ना होई पाए जाने। अब फोन लगा के मने करें बियाह शादी न करब, का पता लगा दिमाग अब घूम जाए, फिर बियाह शादी हो सकत है। ऐसन कक्का, हम थई गरम दल के, तू फोन लगावा नहीं बार बार, तू जैसन वैसन हमें बताए, तब उन्हें हम देखेब। हम चलती घरे। ठीक है बच्ची। का करी सरा को, हमार पूरा दिमाग खराब होई है। पालगी पापा। खुश रहा बिटिया, खुश रहा। ठीक है, हाँ। पालगी। खुश रहा दामाद जी। का भा, कैसन जौन हो, का थन कि बियाहवा कैंसिल कइ दिहन? हाँ दामाद जी, बियाह कैंसिल होई गई। अरे त कौनो बात विचार भरा कि बस वैसे बियाहवा कैंसिल होई गई? कौनो बात विचार ना भरा, वही समधी साहब फोन लगाएन हैं, कहने कि अब बियाह हुआ ना, बियाह शादी होई ना पाए। अरे ऐसे कैसे समधी फोन लगाए देन यार, बतियावत है। अब वही दिन बात विचार भई, एक भाई हम इतना लेब, उतना लेब, ऐसे करब, वैसे करब, बियाह शादी पक्का होई है, तो फोन लगा कैंसिल कइ देहेन। कौनो देनी, मस्त रहा, कौनो देनी लेनी वाली बात नाहीं बा भाई, लेनी देनी हमें और चाहे। नहीं दामाद जी, लेनी देनी वाली बात कौनो कहबे ना करेन, हमसे खाली सीधा कह देन कि हाँ, समधी साहब बोलता है हमके, हाँ, कहा था ना अभी बियाह शादी ना हो पाए, बियाह शादी तू भूल जा, हम बियाह शादी ना करब। अरे थमन कर गलफर फाड़ देब, जान लिहे। जवन बात होए हमें साफ साफ बतावा, अगर कौनो दिक्कत भई ना तो भगवान जाने हम हथवा डाल देब एकदम और फाड़ देब। अरे मजाक थोड़ी बा सरवा, बियाह शादी फनि गे, 15 दिन बियाह रहि गे, तेकरे बाद ऐसे जौन हुए भाई, अब बियाह न होए। अब पता ना उनके दिमाग में का चलत, का ना चलत बाटे। हमरे कोई भाई दमाद जी पूरा देवे के कोशिश करे उनके दमाद। तो और कुछ ना कहन, खाली जौन फोन लगाए कहन कि हम बियाह ना करब। कहन कि समधी साहब बोलत हमके, हाँ, कहते ना उहाँ बियाह शादी ना करब, कतौ और घर दुआर हेर ला अपन। अब ओकरे आगे कौन बतिये रही, हमके समधी साहब कौनो गलती उलती भई ओके बतावा, हम ओके पूर करब। तू राजू खुदे छुछमाछर है, तोहे कहे जौनो कि घर बियाह करे लायक बा नाय, लड़किया सरवा हमें बकचोद लागत, उजड्ड लागत है। उही समय हम कहे, लेकिन कहा, "नहीं, नहीं, नहीं, दमाद जी, बढ़िया बा लड़किया, पढ़े लिखे बा।" और तब अब का होए? का करी दमाद जी, कुछ समझ ना आवत बा, का करी अब हम। तब 15 दिन बियाह रह गया, कुल बर बयाना दई ना रहे हम। एक काम करा, चला उठा, चला, चला। अबे तो गदहा कमई खेत खाए बा। कहीं ऐसन भा होतइ भाई, बराते पूरा तैयारी लगी रही होतइ, और कहते जौनो बरात लेके हम ना आई, बियाह हम ना करब, तब का होतइ? नात रिश्तेदार सब जुटा रहते न, कुल ही जौनो खतम होइ जात। अबे गदहा खेत नाई खाए बा, चला जौनो पूछी भाई बात का है, अगर लेही तो देवाए, अब बियाह पड़ गयो भाई, करे होबे करे, लेही तो देवाए, और न लेही तो फरियाए। हाँ, तो मैं सही कहता है, बेटी लिया चली। का करे, ओकर लिया चली? क्या करने चलेंगे? जाइए आप। सुने, हम तू चला चली, जौनो पूछ ले आराम से, ठीक बा ना? बाकी जौनो पूछ ले, कौनो बात होए त जिन सोचे भाई, हम जौनो बड़का बाहुबली है। हमरे फुफ्फा बाटेन हुईं बगलिए, खाली एक फोन घुमाई बने, त 10 लवंडा लियाई जौनो तोड़ देही। हड्डिया ही देखा था ना, छटकाई देही मार के। ठीक दमाद जी, चला। का कक्का, का मुँह लटकाई के बैठा है? अरे का बताई बच्ची, हम बहुत चिंता में बाई जाने। देखा कक्का, जौन होए के रहा होई गया, ठीक है, ओके छोड़ा। का देत रहा उ? एक ठे गाड़ी देत रहा, 50,000 रुपया देत रहा। अरे राजू, और कतौ शादी करा, ओसे ज्यादा दान दहेज मिले तोहैं। अरे राजू, बात दान दहेज के नाई बाटे, बात है जुबान की। जुबनिया कट गई ना, पता न सारे के करे दिल दिमाग में का घुस गया, मना कइ दे। सरवा तैयारे नाहीं होत बा राजू बियाह करे बिजा, पता न काहे के। का रे बच्ची। हाँ कक्का। तोहके कुछ बताए रहा, काहे नाहीं करत बियाहवा? देखा कक्का, तोहे हम साफ साफ बात बता देते, ये सब बियाह के पहले से मिलत जुलत रहेन, खूब मिलेन, खूब मिलेन। यहाँ तक कक्का ना होटलबाजी खूब करेन। जब एकदम उबिया गए ना, त कहत रहे हम सदिये न करब। ओहो, तबे सार तैयारे नाहीं होत, हम पूछत पूछत परेशान होइ गए, कदाप नाहीं मान, कहे बियाह न करब। का बताई, हमरे कुछ समझ में ना आवत। अब हाँ जबरी बियाह कराई त सार मरे लागे, भागे पराए लागे, उहउ आफत बा। हमरे कुछ समझ में ना आवत। अब देखत है ज्यादा जोर अगर वो सब डलिहैं न, त साफ साफ कह दे, "भैया, तहार लड़की चरित्रहीन बा, बदमाश बाटे।" हाँ, एक नंबर कक्का। यही के नाते मना करत बा, बियाह शादी होए होए ना। साफ साफ बताओ एकदम, लेनी देनी वाली बात नाहीं बने। अरे नाही दमाजी, लेनी देनी वाला बात हवे ना। अगर हाँ। लेनी देनी बढ़ावा तो हम बढ़ाए के, लेकिन बियाहवा करवाए ले बिटिया के ने। लेकिन समझ में नाहीं आवा सरवा। पता नहीं काहे के इनकार देस। चला पता करत है ने, काहे इनकारत है ससुर, बताइत है बहन। नमस्कार, नमस्कार। जय राम जी की। जय राम, जय राम। बैठे, बैठे। बैठे जा, बैठे। त काहे जौन ई कुल का होत है? का बताई बच्ची, वह बदलबा हमार तैयार नाहीं होत। अरे, त मतलब ई कौनो खेला थोड़ी है भाई, ये 15 दिन बियाह रहि गया त गदेला तैयार नाहीं होते। नाहीं करे के रहा त देख देखुआरी भर आई तबे बताई जे होता। अरे तिलक बर अच्छा भय, तबहु बताइ दे रहा, तबहु गदहा खेत नाहीं खाए रहा। अब केतना जौन नेवता हकारी छपवाइ के बाँटिन आएन, टेंट फेंट होइ गए, हेलवाई कइन आएन, केतना एडवांस देइन आएन, एकरे बाद अब 15 दिन रहि गए, तब कहा जात है कि जौन बियाह न होए। हे देखा बचई, बियाह शादी सब ऊपर वाले खेला। जब तक उ ना चाहिए तो बियाह शादी ना हो। अब हम तुसे रगड़त घिसत मर जाए, लेकिन होए न। जब तक उनकर आदेश न होए, जब तक लिखा बना नाहीं रहत बेटवा, तब तक बियाह शादी होत नाहीं। हाँ, जब तक लिखा बदा न रहे, तब तक कुछ न होइ पाए। अरे का देखुअरिया के बदवा ना लिखा जाइ सकत रहा, हैं? जब तिलकवा बरछवा होत रहा, तबो भगवान लिख सकत रहेन, हैं? देखा चचा, पहाड़ा जिन पढ़ावा, जाने? अगर भाई कौनो दिक्कत होए, लेनी देनी वाली बात हो, तो उहो खुल के बतावा कि हमें 50,000 ना, हमें 70,000 चाहे, हमें ई गाड़ी ना चाहे, हमें ऊ गाड़ी चाहे। घुमा फिरावा जिन, अगर कौनो बात हो तो बतावा। हाँ। अरे नाही बच्ची, ऐसन कौनो बात नाहीं बा हो, खाली जानत है, हमार लड़कवा साला तैयार नाहीं हो। देखा समधी साहब, हमरे साथ ऐसा जिन करा जाने, हमार बहुत बड़ी बेइज्जती हुई है। अब बतावा, हम कुल कइ धइ चुका है, टेंट कइ चुका है, हलवाई के बर बयाना दे चुका है। अगर बियाह शादी नहीं करा, हमार बहुत बड़ी बेइज्जती हुई है। अब अपने लड़के कैसे मनावा समधी साहब? अरे यार, हमहू मनौते है, ओके कहत है बियाह कैले कैले। अब जब साला मनते नहीं बा तो मने अब हम का करी? अब तोही बतावा, अगर मैं उसका जबरदस्ती शादी ब्याह करवा दिया, कल का वो भागने पलाने लगे, मर मुरा जाए, तुम्हारी बेटी को छोड़ चला जाए, कौन जिम्मेदारी लेगा इसकी? बोलिए। हैं, हैं, हैं। अरे तब का तोहार जिम्मेदारी तोहरे गाँड़ी में घुसुर गई रही क्या? जब देखुअरिया होत रहा, जब तिलकवा होत रहा, तब जिम्मेदारी नाहीं रही, तब चिंता नाहीं रहा, बूढ़ धस जाए, मर जाए, तब सार मरत रहा उ, तब तोहरे कोढ़ पकड़े रहा, तब तोहार बुढ़ाई तोहरे गाँड़ी में घुसी रही, तब चिंता नाहीं रहा। जब 15 दिन होइ गए, तब चिंता होइ गई, ओकरा सारे को बियाह न करे, और मर मुरा ये चिंता होइ गए, बतिया था बात। तू शांत रहे। मूड खराब जिन कर, हमार पहले बताइ देते। तू शांत रहे। तोहई सब नाहीं खर्चा किहे है, हमहू खर्चा करे ही। डीजे बाजा, अब 15-20 ठे गाड़ी, गहना गुरिया के सट्टा बयाना, कुल दे के आवत है। कितना खर्चा करे है तू सब? हमसे ज्यादा करे है? हम तोसे सब ज्यादा परेशान आदमी है। हाँ, तो काम करा, बुलावा अपने लड़किया के, बुलावा सारे के। अब हाँ, बेवना पूछी तो कहाँ सरवा बियाह ना करे, तो बुलावा। हाँ, बुलावत है, वही पूछ ले। कहाँ गए रहे? पहरा, पाए हन। बतियावत हन बात। यार, मुराई जाए। 15 दिन बियाह रही है तो पूछ ले। काहे नाहीं करत? का हो? कैसन कहत ह कि हम बियाह न करब? हाँ, हम बियाह न करब। अरे काहे न करबा बियाह, ओके बतइबे? वैसे खाली हम बियाह न करब। हम बियाह न करब। काहे भैया बियाह न करबा? ई कौनो बात है बुआ? हैं? माने ई कौनो बात हो बियाह न करबा? बात भाई कौनो बात हो तो बतावा। ऐसे कैसे हम बियाह न करब? काहे न करबा बतइबे? हम बियाहे न करब त का बताई? जवन तमाचा मारा बुजरऊ के भाई काने से खून निकल गया जान ली है। बहुत बदमाश आदमी है ई। सर तो बियाह काहे न करबे? बात का होगे बताओ काहे न करबे? केथा से देख देखुआरी करे, केथा से तिलक करवाए सारे? ए, हम बतावत है बियाह काहे न करे। बियाह ई बियाह न करे कि इनकर बिटिया जवन हो चरित्रहीन है। हे, तोर हिम्मत कैसे हो सारे हमरे बीच चरित्रहीन कह जा? तोर हिम्मत कैसे भरे? तोर हिम्मत कैसे भरे तोर? ए! बोलत नहीं, तेकर मतलब चढ़वर चला जाता तू। मार जवन तमाचा मार सर, बाबू शांत रहा। हाँ, तो जे चरित्रहीन रहे तो का कहबा? जब बियाह है। कहा तो वहाँ दारू पारू मारे तो। ए! दारू अरे, पारू। जब चूड़ी थोड़े पहले बियाह के, जे शादी पहले से अच्छे नहीं है, नाड़ा खोल दे होई, ओके का कहबा? चरित्रहीन न कहबा? नाड़ा खोले कहा ए, शांत रहे, ए, ए, ए बाबू, ए। ए। अबे जनता ना, तू हमें देखे ना हम बाबा। ए। तोहरी की नाई, बाबू कितना शांत जने रहा। हम ही दफन कर दे हैं। अरे सुअर सारे। का सुअर सारे? ए सुरिया। ए। चुप। हम बतावत है, रुका रहा। हम बतावत है कैसे हिम्मत परी है। तोहार बिटिया बदमाश हौ, शादी से पहले हमें बुला बुला होटल में मिलत हौ, कहाँ कहाँ हमें ले ले घुमावत हउए, और तो और 4 महीना से हमरे साथे रिलेशनशिप में हउए। हम कुछ जान गए, अब शादी ना करब। बोला। अच्छा, माने 4 महीने से तोरे साथे रिलेशनशिप में रही। हाँ, और का? अब तू बियाह ना करबे? ना करब। हैं? माथर। अरे, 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 बाबू, अरे, अरे। जनता ना है मैं। बोलाए, बोलाए, सरऊ कहा। ए, देखा, अरे, यार, गुंडा के दिखावा रहा है। हारी नहीं, हारी नहीं, हमारा रिश्तेदारी ही बाटे, जान ली है। हारी नहीं भाई, खड़े खड़ फाड़ा दूनो जने के। अरे, जब ई कहाँ के करे साथे सोशलशिप में रहे, कैसे बियाह करे? सोशलशिप सारी बोला रहा हो, ई बोला रहा हो, ई बोला रहा सर, तब आई रहे, वैसे थोड़ी आए। हाँ, तो सोशलशिप हुआ के लिए थोड़ी करे हो, सोशलशिप हुआ वो करे हो ये ना। तो का ई बचा रहा का? हैं? माने ऊ करे सी नाई करेस? दूनो हाथे ताली बाज बा, दूनो हाथे। गलती दूनो जनक बा। ए मजा मार लेहन, मन भर गया, कुल जान गयन। अब सोचत हन भाई, ये तो हम रस चूस ले, रस में कुछ है ही ना, हमें दूसर रस चाहे। अरे, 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 अरे भाई, हे, खिलौना बनाया है का? ना बोल गया, तेकर मतलब तू सब मारे चला जात है। काट डाली बच्ची तुम्हें, काटा बना है। अब खुदे बियाह ना करेब हमें। ई सारे नीचे के लगे अगर बियाह हो जाए, तो एकर का गारंटी बा? का गारंटी सार देखे ही? और नहीं तो बियाह ये नहीं, तू करता, तू, तू। अब हाँ तुरंते जो है ना 112 नंबर लगाए के, एकरे बाद तोरे सब एक डंडा करवाए के, सारी बात बताए के, और ओकर मेडिकल जांच करवाए के, बियाह या नहीं, तू करते। लेकिन अब करबे नहीं करब, ना करे। अब भाई ओकर इज्जत ना होए, बियाह कइ दे तो जौन ओकर जिंदगी खराब होइ जाए, कतौ अंतई करब। एक वजह जौन बात दावत है, और एक बात और, जवन ले है, कितना दे हो? हाँ। 50,000 दे है ना? हाँ, 50,000 रुपया हमार चाहे। 50,000, ठीक? 50,000 सूद समेत जोड़ के, एकरे बाद जवन तोरे के यहाँ फल, फ्रूट, सेब, केला, संतरा, मिठाई, जितना पैसा, 10,000 रुपया ओमन खर्चा बरा, 10,000 रुपया के सामान ले गए रहे, कुल जौन 60,000 रुपया लिया के दे दे खटाक से नहीं। गाड़ी दाम मांग ले रहे नु लागे, गाड़ी दाम, गाड़ी दाम दे दे। हाँ, हम लौटा दे। हाँ, कुल माल लौटाई दे। अगर ना लौटाया, तो हार आग कर कुल माल फोड़ दे तुरंत। चला। जाने, रंडा लड़का सार पैदा करे बाटे। 5 दिन के अंदर सारा पैसा पहुँच जाए के चाहे। अरे, हम पहुँचा देब जा। और नहीं तो अगर कहीं हम पहुँचब, लेनी देनी पड़ जाए। तो जौन केयो कलर के बत्तिया होत है ना, ओके लेके पहुँचे। एकरे बाद दुनो जने खाए लायक ना रहबे, ऐसे हो जाबे, ऐसे, ऐसे हो जाबे। अब ये जौन बैठे था, बैठे लायक ना रहे, बैठ खाली जौन ऐसे निहुर के ऐसे, ऐसे करबे जेली में। चला। याद रखे, 5 दिना में। अरे हम लौटा दे भाई। चलो, दबा, चलो। करे, ई शिप रिलेशन का होत है? शिप रिलेशन ना बाबू, रिलेशनशिप होत है। हाँ, उहै रिलेशनशिप मन, लेकिन का होत, कैसे होत है? उहै बाबू, जौन सदिया से पहिनवा सब, मतलब, बोल बतिया लेते, तू उन्हें जान जा, हम उन्हें जान जाई, इहै कुल होत है रिलेशनशिप। अच्छा, मतलब, शादी पहले तू जात रहे, मिले उले खूब, मतलब, घूमे तारे खूब, वही जौन हो, शिप रिलेशन बोलत है न? हाँ बाबू। हाँ? अरे, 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 अरे बाबू। अरे बाबू। अरे बाबू। के कहे रहा शिप रिलेशन करे रे? हाँ? तू गुजरा कोई नाक कटवावत है हमार? आय? वहाँ से जमाना सारे इतना हरामी हो गया, तू सब वहाँ से जमाना रहा। बिना देखे बाप मतारी बियाह शादी करावत रहन, आवे मेहरारू 2 दिन 4 दिन रहे, फिर गौना चला जाए। 6-6 साल बाद गौना आवत रहा। कैसे रहत रहे हमसे? तू से रिलेशन में रहत है। ए, का कहे? अरे में रहत है रिलेशन। तू राजू काका पगला गए है। हाँ? तू का करत रहे? अरे, अरे, देखला हऊ? अरे, ले जाए अपना शिप रिलेशन करवावे। हाँ? भाग सारे! आए हैं यहाँ रिलेशनशिप करवावे। कहाँ गए रे? तब ही बात है, देखा दामाजी। सुनत है? क्या हुआ जी, मान गए? क्या हुआ, बताएंगे कुछ? अरे होए का? जवन होए के रहा तवन होइ गया, काम खतम। अब बियाह शादी ना होइ पाए। ऐसे क्यों बोल रहे हैं आप? अरे इनसे पूछा, इनसे मना कहा तो मारी जवन हो, खाई ले जाए भाई तुरंते। मार, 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 मैया कैसे मार, मार, मार फाड़ पहले देखा है नहीं? मार। शर्म करा, शर्म। क्या? रिलेशनशिप में रहीन, लिविंग रिलेशनशिप, लिविंग रिलेशनशिप में रहे, रिलेशनशिप 4 महीने से घूमत रहीन जाए जाए। अरे बियाह पाई के तेकर मतलब का भाई, हम पहले जो संबंध बनावे चालू कर दी? कतौ बाजार अपन जाए घूमत रहीन ओकरे साथे साथे। अब उ मजा मार के अपन जब मस्त होइ गया तब सोचे त कौनो इंटरेस्ट ही ना आओ, अब हमें दूसर चाहे तब कहते हम बियाह ना करब। आखिर कब कब गए हमें पता चला ना है। का करे तोहे पता चले, हैं? पता ना का करे तोहे पता चले? बियाह फान के जब तू ताश खेलबे, नहला दहल पकड़ खेलबे, का करे तोहे पता चले? सही में छुटकी, तू जाती थी? हाँ, कल मुँह काला करा, करा हो, हरामजाद नहीं देखत है। अरे सोचे बियाह शादी बढ़िया से करब, जाए के आराम से करे, लेकिन पहिले गइन डंडा डाकलिन पहिले। पहिले रोवा, अब रोवा, बैठ के रोवा, जौन खूब मजा मारे हमने। वाह। हैं, खूब जौन एक टाइम जौन नारियल पानी पिए रहे, पाइप में डाल डाल। खूब समोसा खाए होबू, चाउमीन खियाए होबू, खाए होबू, रोवा अब। चाउमीन निकरे तहार तो तोहे पता चले। हाँ। रोवा। अरे तो ये सब करने की क्या जरूरत थी? शादी तक नहीं रुक सकती थी? अरे कैसे रुक जाई ही? हमें ना पता रहा दीदी, धोखा दे दी। इतना चारे ओर न्यूज पहले देखत रहे हो? रोए से पहले तो काम कैले होती। बाबू तो शादी खातिर तय करे रहन ना। शादी खातिर तय करे रहन, तो जब पहले सदिया वाला मजा जब पहले ही ले ले सारू, तो कैसे बियाह करे? बोले बोल, कैसे बियाह करे ऊ? बोल। हमार बिटिया तो वादा करे रहन बाबू। अरे वादा, वादा का तेल भाग, वादा करे रहन। यहाँ वादा केहू चलबे ना करे, और तहार से कुल वादा चले हो, वादा चलवावत है तू। एक बात जान ले, चाहे जवन लड़की रहे, शादी से पहले अगर मुलाकात करेस, मिलेस, बतियाएस, सुतेस, तो ओकर जिंदगी खत्म। अरे दमाजी, बड़की बिटिया ही है, कतौ मिले उले जाए ना दे है, लेकिन पता करे कैसे कैसे चली गई। ऐसा ना है, पता ही ना चला। ए, चल घरे। पता ही ना चला। सुना है, सुना, सुना, हमार बात सुना। कहीं क्या है ना, पूरा सामान भाई जितना दिहा लिहा बा, जैसे जैसे भा बा दान दहेज में अपन जितना दे, एक एक रुपया हमार चाहे ना, ओके पूरा पैसा ले लिहे और ई बात ही दाब दिहे। ठीक हो। अगर केहू पूछे का भैया कैसन बियाहवा ना पड़ा बा, तो तू सीधा सीधा उल्टा कह दिहे, कह दे लड़किया सरवा सही ना रहा, लड़की लेके भाग गए, उहाँ जौन बियाह करे लायक बा ना है, एकर इज्जत बनावे बा, कतौ दूसरे जगह बियाह करे। अरे हाँ, ठीक बा ना? हाँ। ठीक, ठीक। ए, ए, चल उठ, उठ। ये कह दे भाई। उठ। रो मत। ये कह दे भाई। फैला ना पावे बात न बियाह होए ना कि शादी के पहले खूब मजा मार ले हैं। नहीं, नहीं, दमाजी, हमरो इज्जत चले। बाटे। मैं बैग लेके आ रही हूँ। चल रो मत, अब जो होना था हो गया। अब बाबूजी की बात सुन के रहे। अरे बाबूजी की बात का सुनिहै, अब तो नाक कटाए दिहे है, हमरे ऊपर जिन लौटा, नाक कटाए दूँ तुम्हार। अरे सरवा का बाबू बतावा, डीजे टेंट बाजा बाजा कुल कहीं ना रे। हमें नहीं पता रहा बाबू। कम से कम सरवा का 8-10 हजार खाली बियाना ही देना है रे। अब बियाना जाए नहीं हम। एक बात बताई, कुकुरन की नाईं सूंघत रहा, कतौ बियाह पड़े ने, तो जाए तोड़ दिहे सारे, कहे लड़किया सही नहीं आई बा ओकर। जैसे हमने परेशान होत है ने, वैसे तोहू परेशान करा, कसम खाई ले। सोचा जिन दमाजी, हमें सोचते ही रहे। चला सरऊ तू शादी बियाह करा। जा, हाँ, खुश रह बेटिया, खुश रह। सरऊ जहाँ शादी बियाह करिहैं, ऐसन लुक्की लगाई, ऐसन लुक्की लगाई ने, तोहार सरऊ शादी होए देब हम। तू रड़ुए मरबा, रड़ुए बुढ़ाए कैसे मर जाए, लेकिन बियाह शादी तोहार होई ना देब। और तू घरे में चला, तुम्हें बताई, घरे में चला, तू चला, हम चला, तनकी ताश खेला, तू भाग जो, डंडा डाल जो, हाँ, हाँ, तबे कहेन कि हम शादी बियाह ना करब।